कल का भाव है 5000 रुपया पुराना कपड़ा। हाँ, तो जितना तादाद में हो उतना लाइए। हाँ, आखिरी दिन है। हाँ, मौका है, मौका गंवाइए मत। 5000 रुपया किलो। जा रहा हूँ लखनऊ। हाँ, बड़ी कंपनी में ऑर्डर है। हाँ, वहाँ से बुलावा आया है। तब नहीं दिखाते हैं। बड़के पापा, हियाँ तो कौनो नामो निशान नहीं बाटे कि हियाँ कौन कपड़ा खरीदे वाला ऑफिस लगी रही। सही समझे? हाँ, हम समझ गए। का भा बनवारी भैया, का समझे हो? अबे सारे सुखवा, हम लोग लुट गए, बर्बाद होइ गए। पहिले लालच के लकड़ी सुंघाए के पूरा लड्डू लइ गवा। लालच का लकड़ी लड्डू मतलब? बड़के पप्पा, हमसे बड़ा फराड यह दुनिया में केहू न होई। नहीं भैया, फराडीगिरी हमसे बड़ा केहू न करे होई। अच्छा, हमसे बड़ा फराड केहू न होई? नहीं बड़के पप्पा, हमसे बड़ा फराड केहू न होई। अच्छा, तई बताओ, कौन सा ऐसा बड़ा फराडी करे है जो हमसे बड़ा फराड होइ गए? बात ऐसे है ना, हमरे मम्मी देती हमका 5 लीटर दूध, हाँ, तो हम ओका लइ जाई थी, वहीं एक जने के सहेजे ही बड़का कैन में 20 लीटर पानी में मिलाई देई थी, आ एक पैकेट अरारोट आ डाल के एक ठो मशीन में गोहचाड़ देई थी। हाँ, होइ जात 25 लीटर दूध, आ जम के बेची से आज तक केहू नहीं पकड़ा गवा। हमसे बड़ा फराड केहू न होई। ऊ कैसे बे सुखवा? ए मर्दे, गाय ऐसे छुटी रहिन, चार छह ठुनु, हाँ, 10 ठुनु पकड़ के लई आवा है, ओका ऐसे खियावा पियावा है, मार घास रही हमरे खेते में, अब मोटाई आई, गाभिन कह के बेच दिया, आज तक शिकायतें नहीं आई। बड़के पप्पा, अपन बतावा। हम बताई, तू लोग है लुल्ल, हाँ, तोहका लोग के कुछ पता ही नहीं बा। तोहका लोग के पता होई चाही कि हम अब की बार लगनी में, हर लगन में अलग अलग, अलग अलग मेल के कपड़ा डिजाइन में के पहिर के गए हैं। हाँ, हाँ, पहिर के तो गया है, बताओ कहाँ पाया है? अरे यार, वो ऑनलाइन मंगाई थी, ऑनलाइन मंगाई थी और वो ऐसा टाइम पे मंगाई थी कि 10 दिन के ओकर गारंटी रहा था फेरे के। हाँ, तब? तब का बे, पहिर के जाई थी बराते में, हौफा बनाई देई थी आपन, और का, पोज पानी बनाई देई थी, फिर लाई तो ओका पछार के प्रेस कई के, फिर ओका हम वापसी कई देई थी, कह देई थी, "भैया कलर पसंद नहीं बा, हमार पैसा फेर दो", पैसा आई जात है। और का, पाँच छह ठो साइट बा, सबके डाउनलोड करे ही, सब में से ऐसे करी थी। अरे तो बनवारी भैया, एक आध दो सेट हमहू के मंगवा देते, ऐसे काम चलाई। चुप रहो बे, अब बताओ तू दोनों जने हमसे बड़ा फराड है? नहीं बड़के पप्पा, नहीं। समझ में आए बे सुखवा कलुआ? हम अमेरिका वालेन के, लंदन वालेन के, पेरिस वालेन के, पढ़ा लिखा, कंप्यूटर चलावे वालेन के ठगी थी, समझा? फराड करी थी उनके साथे। तू लोग ए गाँव में रह के गाँव के लुड़ुरी भुड़ुरी मनई के, हाँ, बतावा ला फराड के लिए कोनो फराड? अबे ओका चिंदी चोरी कहा दे, चूतिया नहीं तो। हाँ, हमार नाम है बनवारी, हम ये सब पे भारी, समझे? बनवारी चिंदी चोरी नहीं करते हैं, डायरेक्ट अमेरिका, लंदन, पेरिस, फ्रांस, रूस, ये सब के माल इंपोर्ट एक्सपोर्ट कराते हैं, समझे? हाँ, उन्हन के चूतिया बनाई देई थी। और का, ऐसे थोड़ी ना आई, बनवारी नाम बा हमार। मान गए बड़के पापा, हम तो गाँव में रह गए, तू तो बताओ विदेश तक लोगन के चूतिया बनाई दी हो। ए खातिर हम तुम्हार गुरु है और तू हमार चेला। यही बात पे मंगाओ 2 दर्जन केला। का करबे? खाबै। खाबे, हम तो सोचे और किथौ बरे। सुखवा कहाँ बे कलुआ? हम का जानी, जहाँ जात हैं चला, हमहू चली और का। ए, आगे कहाँ जात है, हाँ? साहेब हम है कि तू? अरे यार, अबहिन नाहीं, जब मनई मिलही गाँव वाले तब ना। देखा, हम मालिक है, तू मैनेजर, जैसे जैसे समझाए है वैसे वैसे मनई के सामने बोले बा गाँव वाले के, हाँ? ना तो मामला गड़बड़ाई जाई, त हम जानित ना, यहू समझ ले, बहुत पेल जाबा, हाँ। हाँ, हाँ, ठीक है, समझाए है, बस और का। देख, देख, केहू आवत बा, आवत बा। ओ भैया, भैया, नमस्कार, नमस्कार। हाँ, नमस्कार, नमस्कार। हाँ, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। क्या है हो? भैया, हम आपके गांव में एक ठो फैक्ट्री लगाए है। ये हमारे पीछे साहब हैं, ये सेठ जी हैं। हाँ, तो हम इनकर मैनेजर है। कुछ आप लोगन से जरूरी बात करे के रहन, अगर आज्ञा हो तो बात करी, केहू एम्मा होशियार आदमी होए तो। हमार नाम है बनवारी। हाँ, हम यह गांव के बहुत होशियार, पढ़ा लिखा, ईमानदार व्यक्ति है। हाँ, दो बेर प्रधानी लड़ा रहे, खाली 50 वोट कम पड़ी रही है, बस नहीं जीत जाए। बतावा का काम है? बात ऐसे है भैया लोगन कि हमार सेठ जी कंपनी डाले हैं, हाँ, पुराना कपड़ा 1000 रुपया किलो, हाँ, लेत हैं। 1000 रुपया किलो पुराना कपड़ा? सही में? सही बोलत है ना? भैया, हाँ, लई आवा, तौलावा और नगद पैसा ला। अरे यार, तुम लोग एकदम चोंगई हो का? दुनिया नवा कपड़ा खरीदा था, तो पुरान खरीदा था। अरे मैनेजर नटवर लाल, इनको पूरी विस्तार से बात बताइए। बात ऐसे है ना भैया लोगन, हमार कंपनी पुराना फटा पुरान कपड़ा खरीदा था। हाँ, फिर उहई जौन है कि डाइंग करत है। का डाई करत है? मतलब रंगाई पोताई कइ के फिर वही विदेश भेजत है। अरे आजकल के फैशन नहीं आए बा, फटा पुरान जींस उंस, लहंगा चुनरी जौन चीज होत है, हाँ, देखे है ना फैशन में? हाँ, हाँ, देखे, हमार लड़िकउ लियाए रहन, कुकुरे जैसे चिथड़ा रहन। हाँ, तो भैया लोगन, वही सब कपड़ा जौन बा हमार विदेश जात है। हाँ, और वहीं हमार ऑफिस में लगा बाटे, आवत जा और लइ जा। चलत ही हम लोग ऑफिस में बैठे। अबे सुखवा, तै बहुत चिरकुट आदमी है, कंजूस है। ऐसे पता चलत कि तै कपड़ा कितना खरीदत है, हाँ? तोरे घरे इतना ही निकला। अरे बनवारी भैया, जनता ही अहा कि अकेल मनई है, कितना कपड़ा पहिरब, हाँ? बतावल। वैसे भी हमरे नाप के कपड़ा मिलत है, हाँ? तो हमार भांजवा आवत है तो उठाए लइ जात है, का बताई? वैसे तू इतना ढेर के काहे लिया? अबे हमार है, मोटकी का है, झिनकुआ का है, सब एहमे अब बा, जोर बटोर के लइ आई है और का लइ चलत ही। का रे कलुआ, तोरे पास इतना ही बा? अरे का बताई, सुखे काका बताई दिहेन, बड़की मायू के, हमरे मम्मियू के, सब चोरा के धइ लिए हैं, बेचही। का बताई, इतना ही मिला है अगवारे पिछवारे बटोरे से। ए सुखवा सार एक नंबर के चुगलखोर बा, एकरे पेटे में पानी नहीं पचत, बाकी सब कुछ पच जात सारे के। हाँ, देखे में ऐसे सीखा है बा, लेकिन पेला था इतना कुछ पूछा ना, खाए बैठ जाए तो ओराबे ना करी। हाँ। अरे तुम लोग आ गए? यहाँ नहीं, यहाँ नहीं, उधर मैनेजर साहब हैं, वहाँ पे ले जाइए, काटा करवाइए। हाँ, क्या नाम है? सुखे। जाओ वहाँ रोकड़ा लो, चलो। काव कहा था साहब, कड़ा? अरे नगद नारायण लीजिए, जाइए वहाँ पे, मालिक के वहाँ बैठे हुए हैं। अरे नटवर लाल, कितना था इनका, क्या नाम है? अरे मालिक, 5 किलो रहन इनकर। हाँ, सुखे। अच्छा सुखे, नाम सुखे, 5 किलो पुराना कपड़ा। हाँ, ये लो 5000। और लाओ, और लाओ। अरे भैया, हमको तो मजा आ गया, जात ही और ले आवे। क्या नाम है? बनवारी। हाँ मालिक, बनवारी के लिख ला। हाँ, कुल मिला के 15 किलो। जा वहाँ पैसा ला, नगद नारायण। अरे यार, तुम उधर कहाँ जा रहे हो? उधर मेरा बैग रखा हुआ है, उसमें ढेर सारा पैसा है। हाँ, अरे अपना ले, इधर आओ, ले 15,000। अरे बाप रे बाप, ये तो मजा आइ गया। अरे भैया, नेक्स्ट। अरे आओ भैया, आओ, 10 किलो, ये लीजिए। आपका नाम? कल्लू। अरे कल्लू भैया, हाथ नीचे करो, अब तो बोझा हट गया। ये लो 10,000, ऐश करो। और हाँ, और कपड़ा लियाओ जितना हो सके फटाफट। अरे लइ आए साहब, लइ आए थे। तो आज के तो होइ गई कमाई, हाँ, कल के देखा जाए। मालिक, कपड़ा बहुत कम आए बा। अरे कम से कम 100-200 किलो आवे रोज के तो ठीकउ बाटे। आए, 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 टेंशन मत लो। अरे खाइ ले, खाइ ले, खाइ ले। हाँ, बस पैसा आवे वाला बा, ओकरे बाद तोहरे जैसे चार पाँच ठे और ले आओ। हाँ, खोलब दूध के डेयरी गाँव में। हाँ, सबसे ऊपर रहब। हाँ, बिना पानी मिलाए बेचब। और हाँ, बेचब घमंड से, पानी नहीं मिला बाटे। हमार गाय ऐसे देता और हम ऐसे दोई थे, ले खोल ले, नहीं जाओ चाहे मशीन से चेक कराइ लो। अरे चाचा नमस्कार। अरे के है हो? अरे नमस्कार, नमस्कार। अरे साहब तू और कैसे हमरे गाँव में आए चला? अरे बात ऐसे है ना कि तुम्हारे फायदे की बात करने आया हूँ, आप लोगों के फायदे की। आज कपड़ा जो है 3000 रुपया किलो। हैं? अरे बाप रे, ई का कहा था साहब? क्या है ना, हमारा बहुत घाटा हो गया है, कपड़ा जल्दी जल्दी दो पूरा फटाफट, पूरा नहीं हो पा रहा है। अरे साहब, जौन कपड़वा रहा सब दे दियो, अब कुछ बचा नहीं है। अरे यार, तुम गाँव वाले एक ही दिन में पूरा कपड़ा दे दिए। अरे व्यवस्था करो, कंपनी हमारे घाटे में जा रही है। हाँ, जो हो लाओ फटाफट हमारे ऑफिस में। अरे साहब, कुल तो जोड़ बटोर के दे दिन पुराना कपड़ा, अब कहाँ से लइ आई? ये लो। अरे साहब, एकर का जरूरत है? ई काहे बरे देते हैं? अरे रख लो, रख लो, चाय पानी के लिए दे रहा हूँ। हाँ, और हाँ, गाँव में सबको बोल दो, जो भी पुराना कपड़ा मिले लाइए, हमको दीजिए, मैं चलता हूँ। अरे बाप रे बाप, ये हमका चाह पानी बरे देता है। अरे वाह, साहब तो बहुत बढ़िया मनई है। अब का करी, पुराना कपड़ा तो रहि नहीं गया बा। चलत ही नौके जौन रखा बा बक्सी बक्सा में, वही गंदा बंदा कइ के लइ चली थी, और का करब। अरे मैनेजर साहब, अबे केहू आया नहीं, हाँ? गाँव में ठीक ठाक से तो बताए रहे हो ना? अरे मालिक, आवत होई, आवत होई, तो गाँव में कपड़ा ही नहीं बचा बा, तो का करें? ले साहब, ले। अरे ये क्या लाए? कंबल रजाई क्यों लाए? अरे कपड़ा बोला था। अरे साहब, फटा पुरान नहीं बचा बा, इहे बा। अब एका खरीद ला, यही पैसा से हम नवा खरीद लेबे। हाँ, तोका पुरान चाही ना, बस पुरान बा, ले लो। 20 किलो हुआ बस। हाँ, बनवारी लाल, 20 किलो, 20 तिहाई 60, ये लीजिए 60,000। अरे वाह, हम तो माला माल हो गए। अरे अभी रेट बढ़ भी सकता है, जितना हो सके पुराना कपड़ा लाइए। हाँ, आप माला माल हो जाइएगा, हमको भी माला माल कीजिएगा। हाँ, जाइए। ले साहब। अरे का करें साहब, इतनों का का करें? अचार डालें का कि खिचड़ी डालें? हाँ, अरे यार, जब भी तुम आते हो बस इतने झोला में लाते हो। हाँ, का करी साहब, कुंवारा मनई है। इतने साल के हो कुंवारा, उसको कुंवारा नहीं रड़ुआ कहते हैं, समझे कि नहीं? अरे साहब, बियाह भवे नहीं, बस कहाँ से लुगरी धोती लत्ता होय? हाँ, हम जौन पहिरी थी, वो पछारे के डर के मारा ज्यादा दिन पहिरी थी, फटबई नहीं करते, का बताई। ठीक है, ठीक है, धर्म काटा करवाओ। हाँ, सुखे 10 किलो। 10 ही किलो भवा? अरे हाँ भाई, झोला के काटूंगा तो और कम हो जाएगा। अरे यार साहब, जौन कुछ देव, लीजिए 30,000। हाँ, ऐस कीजिए। और हाँ, और पुराना कपड़ा लाइए, भाव बढ़ने वाला है। अरे साहब, रेड़ुआ मनई, कुंवारा मनई, कहाँ से लियाई? जौन रहन दुइ बेर में तो दई दीन। अब जात ही मामा किहाँ रिश्तेदारी, हुआँ से लई आउब और का। बाप रे बाप, मजा आई जात बाटे। हाँ, इन्हन के मती मारे बा का, पुरान कपड़ा खरीदत हैं। अरे, अरे, ये सब तुम गाँव वाले क्या कर दिए यार, गद्दा कहाँ से ले आए हो? साहब, पुरान है, ले लें। ले आओ, ले आओ। यार, तौलऊ में बड़ा दिक्कत हो रहा है। 15 किलो। अरे, 15 किलो का है? अरे, कम से कम 40-50 किलो जाए चाहिए। ए, सुनो, क्या नाम है तुम्हारा? कल्लू कहा दिन, अब ब्लैक डायमंड नाम है। हाँ, ब्लैक डायमंड, सुनो। सुनाओ। गत्ता उत्ता लेते नहीं, ये तो तुम्हारा कहने का है तो हम कह लिए, ले लिए, बस और कुछ नहीं। चलो अब जाओ। ऐसा है, गत्ता हम लेते नहीं, इसी के वजह से हम तुमको खाली 10 किलो का भाव देंगे बस। हाँ, लेना हो लो, नहीं जाओ, 30,000 मिलेगा। अरे ठीक है, ठीक है साहब, जौने हो तौने दे दो। बहुत बढ़िया मनई है भैया। आओ, आओ, फटाफट। तो का करी, खड़ा ना होई, बैठ जाई, उलर जाई। देखिए, भाव कपड़े का बढ़ गया है, कमाने का चांस आप लोगों को मिल गया है, समझे कि नहीं? कल का भाव है 5,000 रुपया पुराना कपड़ा। हाँ, तो जितना तादाद में हो उतना लाइए। हाँ, आखिरी दिन है। हाँ, मौका है, मौका गंवाइए मत। 5,000 रुपया किलो। जा रहा हूँ लखनऊ। हाँ, बड़ी कंपनी में ऑर्डर है। हाँ, वहाँ से बुलावा आया है, कल सुबह आ जाऊँगा। हाँ, इंटरसिटी पकड़ के। और आप लोग कपड़ा लाइए, 5,000 रुपया किलो पाइए। हाँ, मैं नहीं चाहता हूँ कि कोई ऐसे गरीब दुखिया रह जाए गाँव में। मैं चाहता हूँ हर आदमी के हाथ में आईफोन हो, हाँ, थार गाड़ी हो, स्कॉर्पियो हो, हाँ, भारत बेंज हो, मर्सिडीज हो। हाँ, चलता हूँ। अरे बनवारी भैया, कुछ बचा हो तो लई आओ यार, लई चला जाए। बचा कुछ नाहीं बा, नवा नवा बा, चलता है भाई। हम माटी गर्दा में गंदा करके लई चले और का। तई हम कहूँ जुगाड़ करे और का। अरे सुनो, हमारे मालिक आए थे का? हाँ, हाँ, आए थे। बोलिए, क्या बात है? अरे, हम ये कह रहे थे कि कपड़ा बचा नहीं है तुम लोगन के पास, हाँ, और हम हैं नौकरी पे, तो हमको कोई फायदा हो नहीं रहा है। तो हो सके तो अगर हमारी बात मानो तो तुम लोगों का फायदा हो जाए और हमारा कुछ फायदा हो जाए। हाँ, मालिक तो चले गए हैं लखनऊ। ए, चलो पीछे हटा बे, समझदार हम ही, हमका बात करे दो। हाँ, बोलो, का बात है? बात ये है कि कल जो है 5,000 रुपया किलो कपड़ा बिकेगा, हाँ, आप लोगों का, और आप लोगों के पास कपड़ा है नहीं, तो हमारा कहना मानो कि जो कपड़ा गोदाम में पड़ा है, मालिक तो है नहीं, हम आप लोगों को चोरी से बेच देते हैं 4,000 रुपया किलो। हाँ, कल आप लोगों को 1,000 रुपया फायदा हो ही जाएगा किलो पीछे, फ्री में। बात तो सही कहत है। हमारी भैया, कुछ सोच समझ के। घबरावे नहीं, मारब ना, मुंह बानर हो जाए, चूतिया नहीं ते। के पापा चला। शाम को आइएगा, हाँ, पीछे से आइएगा, हम गोदाम में रहेंगे, हाँ, चुप्पे से बेच देंगे सब, आप लोग ले आइएगा, हाँ, और कल आप लोग वही माल तौला दीजिएगा, हाँ, मैं मालिक को पढ़ा दूंगा कुछ ना कुछ, हाँ, इतने साल से नौकरी कर रहा हूँ, हमको कुछ नहीं मिला। ठीक है, ठीक है, बहुत सही बात है, मजा आ जाई। ठीक है, ठीक है, मैं चलता हूँ, हाँ, शाम को गोदाम में मिलना, और देखना कोई देखे ना, हाँ, ऐसा लाना कि जैसे चोरी कर रहे हो, किसी को पता नहीं चलना चाहिए, समझ लो कि चोरी यही है। अगर आप लोगों का भेद खुला तो मेरा नौकरी चला जाएगा, हाँ। मैं चाहता हूँ कि आप लोग कमाओ और आप लोगों के चलते हमारा नौकरी ना जाए, मेरा नौकरी भी बचा रहे, पैसा मैं भी थोड़ा बहुत छाप लूँ, आप लोग तो पूरा छपबई करेंगे। हाँ, देखे बे कल्लू, देखे बे सुखवा, घर का भेदी लंका ढाए। हाँ, जब घरे में आग लगावे वाला है तो हमका लोग का है। चलो बे, जितना रुपया बा वो लेके चलो। हाँ, एकदम मजा मारो। देख तो नहीं रहा है हमको, क्या हमको नौकरी से मतलब है, पगार तो बढ़ नहीं रहा है। ऐसा करो तुम लोग ले जाओ, और कल 5,000 में बेच देना साहब को। हाँ, अबे सुखवा उठाओ जल्दी जल्दी, जौन गठरी हमारा है हम वो लेबै, समझे? पैसा तो मिल गवा अब ना मैनेजर साहब? हाँ हाँ, पैसा मिल गवा बाटे। हाँ, अच्छा हुआ घरे में तू लोग पैसा दे दिया है, हियाँ ऑफिस के सामने पैसा देता ना तो हम पकड़ाई जाए। ऐसा है तू लोग निकल ले, हमहू बगल हो जाए। लेकिन तोहार मालिक पूछी तो का बतउबा? बताई देब कि माल लदाई दीन है रातई में, चला गवा लखनऊ, और का? एका कहते हैं बिजनेसमैन, हाँ, धंधा करे वाले। तू मैनेजरी फालतू में करता है, तू ही धंधा करत होता तो बढ़िया रहन, आसान रहन। तोहार मालिक है चूतिया। ऐसा है जल्दी जाओ, नहीं तो गड़बड़ हो जाएगा। जाओ जल्दी, जाओ जल्दी। चला बड़के पापा, जल्दी निकल ले, काल आवा जाए सुबेरे। अब बड़के पापा, अब तो माला माल हो जावा जाए, चला जाए दुबई, थाईलैंड, सिंगापुर घूमई। और का बे, हम तो सोच लिए है, एक ठो स्कॉर्पियो लेबै और का, जम के घूमे, गाना बजौबै। वही कट्टा तना रहे, विरोधी के कट्टा पर तना रहे। अरे हमहू थार लेब। तू थार लिहा थार, उपार लिहा हमार बार, समझा कि नाहीं? ए कल्लू, ऑफिसियो ऑफिसिया देखात ना यार, कुर्सी मेज टेबल, हाँ, साहब के बोरिया बिस्तर, देख, वहाँ के दिन नहीं गा है। देखा थई बनवारी भैया, हम होइ सकत है झाड़ा ओड़ा गा होए। बनवारी भैया, कत्तौ नहीं देखाते हैं। बड़के पापा, हियाँ तो कौनो नामो निशान नहीं बाटे कि हियाँ कौन कपड़ा खरीदे वाला ऑफिस लगी रही। सही समझे? हाँ, हम समझ गए। का भा बनवारी भैया, का समझे हो? अबे सारे सुखवा, हम लोग लुट गए, बर्बाद होइ गए। पहिले लालच के लकड़ी सुंघाए के पूरा लड्डू लइ गवा। लालच का लकड़ी लड्डू मतलब? अरे सुखे काका, समझत नाहीं अहा, तो तोहार बियाहवै नाहीं होत बा। अरे पहिले हमका लोग के खूब लालच दिहे, और दुन्नो मिला रहेन मैनेजरवा साँठ गाँठ कई के हम लोगन से हमरे कपड़वा बेचवाए के, खरीदवाए के, 5000 रुपया किलो बेचे के कहि के 4000 में खरीदवाए के भाग गए उन्हन रातों रात। अरे बाप रे बाप। अरे का बनवारी भैया, तू तो कहत रहो कि हमसे बड़ा फराड केहू नहीं बाटे, हाँ? दुइ मिला आएन, हम तीनों जने के फराडगिरी निकाल के चला गए ना, अब का होई? अब कुछ ना होई, चलो और का घरे हो, रो। चला हम तो ठीक बा, अकेले ही हमका बोले वाला केहू नहीं बा। तोहका मोटका भौजी बहुत पिलाहटी ही, हाँ? अरे का बताई, अरे बक्सा में से नया नया साड़ी ऐसे निकाल निकाल के लइ आए हैं सब, ऐसे कहते गंदा कई कई बेचे रहे। अब का भैया बर्बाद होइ गए, अब तो हम भाग जात ही लुधियाना। हाँ। तुम लोग यहाँ खड़े हो, हाँ?